हमरे नैहरवा से नेवता आइ गवा बा, अवारी बगल जवन नेवता परत बा, उ परतई बाटे। और ऐसे कि हमरे एक जने निपोरी हैं, उनका कामो नाय चलत बा बहिनी। यह जान लिया बहिनी, बहुत ज्यादा दिमाग हमार खराब बाटे। काव करी हम, कैसे नेवता हकारी करी, कैसे ना करी, एको कुछ समझे में ना आवत बा। कुछ नाय बहिनी, तो कम से कम 5-6 हजार रुपया हुए, तब जाए के हम नेवता पूर कर पाई। नैहरे के नेवता अलगे परा बा बहिनी, हुआँ तगड़े में देन के परे। कुछ नाय बहिनी, तो एक आध ठो, चार पाँच ठो बर्तन, थरिया, लोटा, गिलास, चिम्मच, एका तो चाहबे करी। ओकरे बाद एक आध ठो बड़वारो बर्तन, तसला चाही बहिनी, साड़ी चाही, झबिया चाही। पौपुजी के ताई बर्तन लिया बहिनी, भतीजी के बिदाई बाटे त भतीजी के ताई एक आध ठो साड़ी त जरूरे चाही। और त और बहिनी, अचर धराए दुल्हा बैठे त ओका गिफ्टियो चाही। अब कहूँ बहिनी, चाहे जहाँ रिश्तेदारी में नेवता पड़ जात बा, 500 से कम का खर्चा नाय नहीं है, जान लिया। एक नेवता में बहिनी 1000-500 से कम नाय परत बा। मूड बहुत खराब बा, हम कैसे काव करी, कहाँ से जुगाड़ लगाई पैसा के, कुछ समझे में नाय आवत बा। एनहन बीचे बहिनी नेवता हकारी जौन हर हर परत रही, कुल निपटाए के छुट्टी पाए रहन, खलिहान रहन ऐसे थी, त काल हमरे नैहर से नेवता आए के फाटी परा। अब चली ओका नेवता करी। हमरे एक जने ये है उछिन्नी गाल, इनका त कौनो फर्क ही ना रहत बहिनी कि फलानिया कहाँ से पैसा कौड़ी लावत बिया, कहाँ से नेवता हकारी करत बिया, कहाँ से नाय करत बिया, कौनो जिम्मेदारी नाय बहिनी, ना कौनो मतलब। ये तो बहिनी कह दिया थे कि पैसा नाय ना, काव करी हम, कहाँ से लेके आई, इतना कह के छुट्टी पाए जात है। लेकिन बहिनी, ना तो रिश्तेदार तो सब हमका संभारे के बा, हमका तो लावे के बा तो लावे के बा, दिए के बा तो दिए के बाटे, चाहे जहाँ से दी। मूड बहुत खराब बा बहिनी, काव करी का नाय, पैसा नाय रहत बहिनी तो दिमाग एक्को काम नाय करत। चलत हई पिंकिया के माई के लगे। पिंकिया के माई बहुत बढ़िया मनई बा, चाहे जब हम मुसीबत में फंसी थी तुरंते हमार मदद करत है। ओकर मनसेधू बहुत बढ़िया बा बहिनी, अच्छा पैसा कमात है। यह जान लिया बहिनी, पिंकिया के माई रुपया का पेड़ हुए, रुपया का पेड़। अब बहिनी चाहे जब हम मांग ली थी, चाहे 1000, चाहे 2000, चाहे 5000, तुरंते दिया था। पिंकिया के माई बा बहिनी, ओकर मनसेधू कमाए कमाए रुपया पिंकिया के एकदम पेटी भर दे बा, कभौ रुपया से खाली नाय रहते। हमरे एक जने है उछिन्नी गाड़ू, इनके कमाई में तवा आगी लाग रहा था, एकदम धुआं फूट रहा था बहिनी, नाय ना कि 500 रुपया रोज के कमाए के लायक दे दिए। चलत हई बहिनी वही पिंकिया के मम्मी के बारी, कौनो जुगाड़ वहीं लगाउब। पिंकिया के माई, ए पिंकिया के माई। का बा जिज्जी? अरे बहिनी तनी बहरवा निकरबू? का बा जिज्जी? अरे बहिनी काव करती रहिउ, कब से गोहरावती रहन, निकरती नाय रहिउ। अरे जिज्जी का बताई, एनहन बीचे जान लिया यही गोहूँ सोहूँ धोए के चक्कर में ना घर दुआर साफ नाय कई पाए रहन, तब आज जुटी रहन घरे महका जाला वाला साफ करे। हम कहन जाला वाला साफ कइके रूम वूम झाड़ दी, बढ़िया साफ सुथरा होइ जाए, और कथरी उथरी छाँट के फैलाई दी। अरे बहिनी, तू तो बड़ी करतबी है ये है। हाँ, एक्को मिनट बहिनी तू बैठतिउ नाय। तोहार बूढ़ो जब हमरी ओरिया कहिया जात ही बहिनी, तब वनहु कहत कि हमरे पिंकिया के माई एक्को दाई दिन भरे में बैठती नाय, हरदम कुछ न कुछ करतिन रहत है। बहुत तोहार बखान करत हिन बहिनी, बहुत। करे पिंकिया के मम्मी, तोर सोवे बैठे के नाय मना कहत? अरे जिज्जी, इतनी बड़ी रात ही बाटे सोवे बैठे के टाइम, दिन में का करे सोवे? अच्छा जिज्जी, चलियो कैसे? आवत नाय रहियो कहियो। अरे बहिनी, चली आइन वैसे मेल भेंट करे, बोले बतलाए। कहो जिज्जी, एनहन बीचे देखाए नाय परती रहियो, नैहरे वैहरे चली गई रहियो का? आ नैहरे फैहरे का जाब बहिनी, सास ससुर के राजे नैहरे जाती रहन है, अब का नैहरे जाब। एक जने हमरे ससुर रहे बहिनी, नई नई बूढ़ का जनी कहाँ पानी लेके फरार होई गए। अरे दीदी, तोहरे घरे में तबहीं तकले इहे कुल हुअत चला आवत बा। जानती हो बहिनी, 4 साल ही होई गा बुढ़ऊ के भागे। अब बूढ़ा 2 साल पहिले निपुट गई, और उनके बुढ़ऊ के बुढ़ाई में जवानी छाई रही। ए नहीं तो। चला बहिनी, हम तो कही थी गवा त गवा बुढ़वा, कम से कम बनावे खावे त नाय परत बा अब। लेकिन बहिनी, एक बात त बा, जब से बुढ़वा बुढ़िया हमार चला गए ना, तब से बड़ी जिम्मेदारी आए गवा हमरे कपारे। कहो हे पिंकी के मम्मी, कनवा महके नवा बनवायु का? बड़ा बढ़िया चमकत बा, लक, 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 लक। हाँ जीजी बहिन, नवे त बाय, कल त लइकी आयन, तबे त चमकत बाय। वैसे एक बात कही पिंकी के मम्मी, त बहुत अच्छी है, बहुत एकदम जान लिया, दिलो के बहुत साफ है बहिनी, और तोहार बातो व्यवहार बहुत अच्छा बाय। अरे चुप रहा दीदी, जैसे तोहरे सब जने ही वैसे हमहू है। नाही बहिनी, तू कुछ ज्यादा ही तीखी है जानियो। का रे हे पिंकी के मम्मी, तोहारे दुल्हा ना देखाता है? गवा है ड्यूटी जीजी। अच्छा अच्छा, बड़ा नीक मनई है बहिनी। हमरे जान कहियो घरे बैठे ते ना है, दिन रात कमाते रहत है। हाँ जीजी, कमइहैं ना तो आगे कैसे बढ़िहैं, लड़िकन बच्चन का कैसे देखिहैं, कैसे पढ़इहैं लिखइहैं जीजी? देखती नहीं महंगाई इतनी तेज बा। हाँ बहिनी, सही है कहती है। अच्छा हे जीजी, चलतू ना भीतरिया, कुछ चाय पानी कइ लिया त जायु। अरे बहिनी, केतनी नीक मनई तू है, बतावल जैसे तो लागत बा हम कहूँ दूर से आवत है, कौनो नात रिश्तेदार है, हैं? टोला पड़ोस के मनई के दाना पानी पूछ लिया थू, केतना फैलहार तोहार जीव बाय। अरे जीजी, देखत है गर्मी इतनी जोर होती बाटे, हम कहन इतनी दूर से आवत यहाँ, इतनी देर बैठ के बतलाती यहाँ, चली बढ़िया फ्रिज में का ठंडा ठंडा पानी दे दी, और रसगुल्ला वसगुल्ला बनाए है, खाए ले तू, तिनती तरी आ जात पेटवा में। इहे तो हम कही थी बहिनी कि पिंकिया के मम्मी के मेहरारू पूरा गाँव में नाई नहाइन, पूरा गाँव में का कहती बहिनी, पूरे जिलवा में नहाई है तोरी खान मेहरारू। एतनी सुंदर, एतनी सुशील, आ एतनी प्रेमी, एतना बढ़िया व्यवहार, इहे जान लिया बहिनी, जेतना तोहार बखान करी वतना कम बाटे। लागत बा इनका मोटकौ के कौनो गर्जिये बा, तबे पलझावे बैठी है हमरे देवरनिया के। हम तो बहुत पहिले इनका सहूर जान गए हैं, यही के मारा हम पसीजित नाय, हमरे बहुत चूना लगाए हैं, लेकिन अब हमसे हार गई तो हमरे देवरनिया के पाछे पड़ी है। का करी, कैसे एका मिनहई करी? अच्छा जीजी, ई बतावा कि बस यह हाले चाल हमार ले आई हू कि कौनो और कामे से आए रही हो? अरे पिंकिया के माई, पहली बात तो बहिनी, जब तक हम तहिका एक दाई देख ना ली, तैसे बतलाई ना ली, तब ले हमार जियरा ही ना लागत जाने। और दूसरी बात बहिनी, काम तो रहबे किहिन थोरी के। कवन काम रहा जीजी, बतावा? हे बहिनी, यही हमरे नैहरा से नेवता आई रहा। अब बहिनी तोहरे बड़कऊ जनतीन हऊ, काम में जात है, लेकिन अभी पैसवा मिलत ना आई ना, हैं? तो उहे कहत रहन बहिनी, 6-7 हजार हुआ तो दे दिया तू, यही दिया कमा न घाइत, फिर जब पैसवा लेके होते तो तुहे लौटाई देती। इहे एतनी बात जीजी, पैसवा तो हमरे हइये बाटे। अब चला दे दिया थई, जब आए तो लौटाई दियो। अरे बहिनी, तुरंत जैसे पैसा लेके पहुँची है दुआरे पे, घर में न हलब, दुआरे से तोहार पैसा लाके पहुँचाए जाब जानियो। अब का बताई बहिनी, 2-3 दिन नेवतवा बचा बाटे, अब उनका आशा लखब तो सामान वामान खरीदम, जान लिया बड़े लेट होई जाए। हम तो जानत ही रहन है कि कौनो गर्ज बा, तबे ये मोटकौ आए हैं। लागत बा यार छोटकी चूना लगाए तबे जइहैं। अब कैसे हम मिनहाई करी? हे छोटकी, हे छोटकी। देखा जीजी, कैश पैसा तो हम नाय रखे है, कहतू तो ही तोहरे मोबाइलिया फोन पे मार देत। अरे बहिनी, हम जानी थी तू फोन पे चलावत हू, यही मारे हम मोबाइल वोबाइल लेके आए है। चल फिर मार दिया, हम देख लिया था। कै हजार जीजी? अरे बहिनी, कह दिया 7-8 हजार। एक गा। ए जीजी, भेज दी, हम देख लिया मोबाइलिया में। अरे हाँ, हाँ, आएगा पिंकी के मम्मी, आएगा। चलो ठीक बा जीजी, अब चली हमहू कुछ काम वाम कैली घरा के, साफ सफाई करत रहन ओका कैली। हाँ बहिनी, हाँ ठीक बा, चला। ई कहत रहन ना कि जैसे पैसा का मदद की वैसे एक काम कर तू बहिनी, तीन चीज मदद और कर दिया तू। कहा जीजी, और कौन मदद चाही? हे बहिनी, अब 7-8 हजार दे हो, जान ले 7-8 हजार में हमें बर्तन, भड़वा, गिफ्ट उफ्ट खरीदे में, जान ले यही किल में वराई जाए। ई कहत रहन ना कि दुई ठो साड़ी दे दे तू बढ़िया बढ़िया, तोहरे बढ़िया नीक नीक साड़ियो बाटे झलकौआ, बराती वराती पहिरे लायक। हाँ जीजी, साड़िया तो हमरे धरिन बाटे कुल महंगी महंगी। हाँ बहिनी, देखा बहिनी, हम केहू और से कही ती ना जाने, न केहू के साड़ी हम लेबे करी। बस यह जान लिया कि तोहिन से हमार व्यवहार बाटे और तोहिन से जवन हमें मांगे के रहा तवन मांगी थी, और केहू से हम कहा जाई ती ना। का कहबो मोटका, के तुहे दिया बाव करे? चला ठीक बा जीजी, चिंता ना करा, जात हई हम दुई साड़ी बढ़िया बढ़िया ले आवत हई। ओफो, ई हमार छोटकी ना एकदम उल्लुए बाटे, मोटकी उल्लुआए ले गए, आ ई उल्लू बन गए। हाँ ना लिया जीजी, दुई साड़ी लाए है, एक ठो 5000 के बा, एक ठो 3000 के बा। एक ठो संझा के पहिर लिहू बराती जूनी, एक ठो सबेरे पहिर लिहू विदाई के टाइम पे। अरे पिंकिया के माई, इहे जान ले त इतनी नीक है कि हम जतने बखान करी वतने कम बाटे। यह जान लिया, इतनी बढ़िया बहिनी तू हमार मदद करत हियो कि जान लिया, तुहिन का हम जानी थी कि टोला भर में तुही एक जनी मेहरारू है ढंग के। अच्छा बहिनी, अब लइके चलत हई हम, आ जैसे बराती से लौटब तैसे तुरंत हम तोहार साड़ी लौटाउब। ठीक बा जीजी, चलिए अब हमहू काम वाम देख ली कुछ। हाँ हाँ बहिनी, जा जा बहिनी, भगवान तोहार भला करे, ऐसे बनी रहे, ऐसे सबका मदद करती रहे। अरे छोटकी, कब से गोहरावत रहन त सुनती नाई रहे, का करे पैसवा दे देहे उनका, आ सड़िया का करे दे देहे आपन? अरे दीदी, बेचारा आए रहिन मांगे, मुसीबत में रहिन त दे दिहन। दे त दिहू छोटका, लेकिन पावे का आशा ना करियो। वो हमक मेहरारू है ना कि जल्दी लौटाई है ना। अरे नाही दीदी, अस मनई ना है मैं, उनका हम बहुत दिन से जानी थी, उनसे हमार बहुत दिन से व्यवहार बाटे। कहत तो हईन कि बियाह से लौटा तुरंते लौटाई देबे। चला ठीक बा बहिनी, जब हमरे सबके कहे नाय माने के बा, तुहे अपने मन के करे के बा त करा। करे हे पतोहिया। का बा अम्मा? अरे ई बताओ, हम 50 दाईं तोहन का मिनहा करे हई कि मोटकी हमरे घरे ना आवे, ती काव करे आए रही? अई काव झोरवा राम भर के लइके जाती बा? अरे अम्मा, अपने छोटकी पतोहिया से नाय पूछतिउ? काव दिही हुआ का मोटकी का, काव लइके जाती बा? कुछ ना अम्मा, दुइ ठो साड़ी दिहन है, कहत रहिन जात है नेवते दइ दिया, आउब त लौटाइ दिया भाई। हे भगवान, तोहन का 50 दाईं मिनहा किहे हई कि वसका मोटकी कुछ लियन दियन न दिया करा, तब तोहन पगलान रहत है। अरे अम्मा, सड़िया जौन देहे हईन, देहे हईन, 8000 रुपयवो देहे हईन। का रे? अरे अम्मा, लेहे हईन त लौटइहैं ना, बड़का कहत रहिन पगार होइ जाए त हम लौटाइ दिया भाई। अच्छा, तू बड़की दाता दानी भय हऊ, बेटवा हमार मेहनत मेहनत कइके कमाए कमाए लावे, और तू दान के चौरा बैठी हऊ, बटनी बांटती हऊ सबका। अब घर के मनई कुछ मंगिहैं तब तोहरे ना निकरे, और अड़ोसी पड़ोसी के दिए तय तोहरे बहुत अफराद रहत है। हमार जेठनिया, हमार बुढ़िया, इन्हन दोनों बहुत जलनखोरी हैं। टोला पड़ोस में केहू से व्यवहार हमार रहत है, त इनके सबके आँखी देख ही ना जात। देखा अम्मा, हम आपन दे है, तोहार नाय दे है, जानियो, आ ज्यादा बोलियो ना। हम का करे बोलब, हम के होई? जौन कुछ हुए तोहार, नहीं मोटका हुए तोहार, हमरे सब तो दुश्मन होई ना। हाँ, हाँ, दुश्मन तो हुआ भाई करा। करा, करा अपने मन के, दिया, खूब बांटा, सबका बांटे रहा खूब। अब पाई गऊ तब हम बताऊ। आई और का दियब तो है ये, जैसे हमार व्यवहार बाटे हम देबे, देबे, लेबे, तो सब कैसे, तो सब जरा तैसे जरा करा। देखियो अम्मा, ऐसे हमहू समझावत रहन तो ऐंठत रही है। अपने मन के भय है ना, बेटवा हमार कमाए कमाए दियते बाटे, बैंक में भरे है ये है, बटबे करी है। होए बहिनी, समझावे के फर्ज रहा, समझाए दिहन, जब ना मानती हैं तो जाए, अपने भोगी हैं। ससुरारी हमरे बियाह परा रहा, मेहरारू हमार यहर वहर से कहूँ से बढ़िया पैसा के जुगाड़ कराए लाए रही, अब सर सामान खरीद लाए है, चली बढ़िया ठाट से पहुँची ससुरारी। हाँ, का ससुरारी वाले थोड़ा जानत है कि हम पैसा उधार लेके सामान लाए है कि अपने पैसा के लाए है। एक बात त बा, पैसा हम चाहे कमाई और चाहे ना कमाई, मेहरारू हमार जुगाड़ लगाई लियत है। छोटकी, ए छोटकी। का बा अम्मा? हमरे नैहरे बियाह परा बा। एक काम करा, उहे जौन धतिया मोटकी के देहे रही हूँ, उहे हमका दइ दिया, आ हम जाबे उहे पहिर के अपने नैहरे। अम्मा, वका त बही में लौटा दिया, बही नाई किहिन। का कहियो? 10 दिन होइगा, बही में सड़िया नाई लौटाए के दिहिन। यही मारा कहत रहन कि ओका मोटकी के दिहु ना कुछ, लौटावती ना जल्दी। अरे अम्मा, गुस्सा ती का है? आए होइहैं बेचारे, भुलाए गे होइहैं, कामे धंधा में भिराए गे होइहैं। जात हई हम मांग लाउब ना। हाँ त जा, जा जल्दी से मांग के लइके आवा। और पैसवा दिहिन? नहीं अम्मा, भाई पैसवा नाई देहे हैं। त जाए के साड़ी और पैसा कुल मांग के लइके आवा। बूढ़ा हमरे ये सतुआथिन जैसे लागत बा, लइके गई हैं, खाए लेई हैं। जात हई मांग लाऊ। अब वही करे मोटकी के पाला नाई परी है। हाँ, हमरे सब परी है, समझाई थी, समझती नाई है। काल के आई, आज मलकिन भई है। हो मलकिन, 10 दिन होइगा नेवता से लौटे, और वही तू अके साड़ियो ना लौटाई, न पैसा वही दिहियो। आई जाए मांगे त का करबू? अरे चुपी मारे रहा, आज तक ले केहू सामान लेहे है, ओका दोबारा हम लौटाए है? आवै दिया मांगे, कौनो न कौनो जुगाड़ लगाइन लियब हम। अरे मलकिन, यही के मारा त हम टेंशन फ्री रही थी। मेहरारू हमार संभारे के ताई हइये बा, हमें टेंशन लिए कौन जरूरत बा? जिज्जी, ए जिज्जी। अरे पिंकी के माई, कैसे हयू बहिनी, भले हयू? अरे जिज्जी, हम त ठीक है हई। आए रहन उहे साड़िया मांगे जिज्जी, हमरे बूढ़ा जाती है नैहरे, कहीं लेहे आवा, उहे पहिर के जाबे। अरे पिंकी के माई, का बताई बहिनी, तोर ललकी वाली सड़िया वही बियाहवा के बदिया नहायन सबेरवा बहिनी, और फैलाए दिहे रहन वही छता पे। राम जाने बहिनी, का जानी कवने के आँखी में, कवने के नजरी में धसी गए सड़िया, का जानी कब बहिनी गायब कई दी। तोहार सड़िया हेरत हेरत हम एकदम हारी गए, लेकिन जब कहाँ मिली हुए। लागत बा बहिनी, कौनो मेहरारू आई रही नेवता करे, और उहे लइके ना घिली हिस। अब का बताई बहिनी, वही साड़ी के ताई हम 3 दिन बैठ के रोए रहन, लेकिन साड़ी नाई मिली। अच्छा, अच्छा, शांत रहा जीजी, शांत रहा, रोवा जिन। चला, कौनो बात ही नाई ना, एक ठू हेराई गए, हेराई गए, एक ठू तो होबे करे ना। अरे बहिनी, का बताई, अकई जौन पियर की सड़िया देहे रही, ओका वहीं फैलाए रहन, आ हमरे नैहरा हमार भौजी छेड़ी पाले रहीन। अब बहिनी, वह छेड़िया पियर पियर सड़िया देखी से जानिस कि कौनो फल हुए, नाई चारा हुए बहिनी, धई के हबहबाई के खाई लीस। बन्ने आधी सड़िया बहिनी कुतुर के धई दिहिस, एकदम नास होई गए। ओहो हो हो हो। का बताई पिंकी के मम्मी, हम इहे सोचत रहन कि ओकर बेचारी के साड़ी लइके आएन, ये भतार काटा हम साड़ी पूरी नास कई दिहिन, खाए के बैठी गई। अब हम कवन जवाब देबे ओका? चला कौनो बात ही ना, ना जीजी, रोवा जिन, साड़ी ये तो लइके खाए बाटे, अब का करबे करबू, खाए नहीं तो का जानत रही खाए ले। अच्छा ये बतावा जीजी, पैसा के जुगाड़ भवा? अरे छोटका, काउ बताई, 1.5 महीना होइगा काम करत, और सेठवा हमार इतना हरामी बाटे ससुर कि पैसे नाई दियत बा, कहत बा भाई पैसा फंसा बाटे, 2 महीना बाद मिली। हे बहिनी, जैसे पैसा दइहे सेठ तैसे तुरंते तोहार लौटाउब जानी, ओकर चिंता तू ना करी। चला ठीक बा जीजी, कवनो बात ही नाहीं ना। अब जब नाहीं बा त का करबे करबू। अरे बहिनी, का कही, यह जान लिया तू हमरे मुसीबत में साथ दे रही हू, तोहरे ऐसे मेहरारू केहू ना होए गाँव में। लेकिन अब मौका पर हमरे जौन समस्या होइ गई बा कि हम का कहबे करी। चला कवनो बात ही नाहीं ना जीजी, जब होए तोहरे तब दिहो। साड़ी वाली बात ही बा, तब साड़ी गए तब गए। अरे मालिक, इतना मस्त एक्टिंग किहन कि एकदम ओकरे विश्वास भइगा आ चली गए। ऐसे मलकिन तू टोला पड़ोस में जुगाड़ लगाए रहा करा, और जौन पैसा हम कमाई ओका बचाए रहा करा। एक दिन जान लिया अपने सब करोड़पति बन के रहब। और नाही त का, तू हमका ऐसे जानत है? बढ़िया 5-5 हजार का साड़ी रही, ओका बदल के अपने भौजी के लहंगा लइ लेहे हई, आ एक साड़ी बदल के अपने बहिनिया के लहंगा लइ लेहे हई। अब दुई लहंगा बढ़िया झक्कास वाला पाई हई। टोला पड़ोस में आरी बगल बियाह परे, बढ़िया झमकाए के जा बराती। अरे मलकिनिया, अगर त पैंट बुशर्ट पहिरत होती ना, त हमरी ताईं बढ़िया कोटे पैंट के इंतजाम होइ जात है। चुप रहा उछिन्नी गाड़ू, हमहीं दिमाग लगाई, तुहू दिमाग लगाई लिया करा। हाँ, हमरे दिमागवा तुहू सीख लिया, और बढ़िया अपने यार दोस्त से ठिकवाई लिया करा। चल ठीक बा, तोरे सथवा रहत रहत धीरे धीरे हमहू सीख लिया भाई। चला उछिन्नी गाड़ू, ककड़िया लइके जा, मंडी में बेच के लइके आवा, और पैसवा खाता में डाल दिहा। ए अम्मा, जिज्जी कही ही कि सड़िया अबहीं धोए नाय है, आ धोए के झुरवाई देबे, प्रेस कइ देबे, तब लाके पहुँचाई देबे। अच्छा, फ्री पाई गई रही तब का पहिर के बहाई देहे हैं वैसे उतार के। आपन हुआ त तिनकी तेरजियो करतीन, तुरंते धोती, तुरंते फैलौती, तुरंते झुरवौती, तुरंते बक्सा में भर दियतीन। लिया त मत बड़ा नीक लाग है, दूसरे कपड़ा लइके धइ लेहे हैं, अब देख ना मन कहत बा। आए हैं रसगुल्ला, पकौड़ी, कचौड़ी खाए के, और ठाट से परी हुई है, सोवत हुई है, कपड़ा लत्ता बहाई दे हुई है, चाहे केहू अकाज हुए, चाहे जवन हुए। अरे चुप रहा तू अम्मा, तुहू का जनी का गुस्साती है। आए हैं बेचारो नेवता कई के थकी वकी हैं, अपन तिनची आराम आराम करी हैं, तब धोई धाई देबे करी हैं, कौन आफती आए बा। हे अम्मा, तुहे जाए के बा त हम तुमका दुई साड़ी दे दिया थे, दूसर लेके जा अपन पहिर के। नहीं रहा देता, अपन धरे रहो, अपन टोला पड़ोस के मेहरारून का बांटे। हैं, वही दुई साड़ी हमें नीक लागत रही, त उहो दे दी मोटका का, पहिर के जाए झमकावे। हैं, हमका दूसर देती है, हमें ना चाही, त बैना बांट गाँव भर में। मलकिन भाई है वो तू, हैं? बेटा हमार कमाई कमाई दिया, फूंक फूंक बैठी रहा तू। हे बूढ़ा, ज्यादा गुर्राई जिन, बताई दिया थे। हम आपन कमाई दे, तोहर कमाई ना दे है जानियो। हाँ, हाँ, लाए रहू ना नैहर, तोहर भाई बाप दे रहे हैं, तोहर माई दादा दे रहे हैं, जौन तू मलकिन बनी है। बेटा हमार कमाई कमाई लाइ दियत बा, बनी है मलकिन। तू ही पैदा किहे रही, तू ही जन्माए रही, तू ही पाल पोस के बड़ा की हूँ, तू ही कुल करे रही हूँ, अपन आए है जवन। और का बूढ़ा, हम चाहे जौन करी वैसे तू से मतलब नाहीं ना, समझियो? आज से हमसे हमार पैसा के हिसाब ना लिखो। अच्छा, तू ही तो हमरे बेटउआ के इतना बड़े की हो पाल पोस के। हाँ, तू ही तो पढ़उबा लिखउबा की हो, जौन कमात बात आज मलकिन भई हो। हे बूढ़ा, 10 लाख हमार बाप देहे रहे दहेजे में, ज्यादा बोली जिन। 10 लाख देहे रहे ना, तो 20 लाख के तू खाए गई बैठे बैठे। पता नहीं तो राशन पानी खाए गई, तेल साबुन लगावती है, और बैपरती है हमरे माई के। हे बूढ़ा, जैसे हम खात हई ना, वैसे तुहू कुछ लइके ना आए, वैसे तुहू खाती रहू। हैं, ज्यादा हमसे हिसाब जिन लिहो आज के बाद। जा भतार काटे जा, अपने मन के भय है। बड़की पतोह हमारी ऐसे नाई रही, लेकिन इ तो एकदम नाउनी बात है। जा करा खूब अपने मन के, अब ना पूछब तुमसे, जब बर्बाद होबू ना तब पता चले। भाई ना समझाए ना समझ में आवत बा ना, जब गड़हा में गिरबू, अउबू हमरे लगे, तो जवन लात मारब कि जा परबू हरिया। अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना, पराया माल अपना। हाँ, राम नाम जपना, पराया माल अपना। अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना, पराया माल अपना। का बताई बहिनी, दसन साल से हम सोचत है कि एक ठो भैंस ले ली, मजे का दूध माठा होई जाए, बेचबो करी, घर का खर्चो चले, लेकिन बहिनी जुगाड़े नाय बैठी पावत बा कि भैंसिया हम खरीदी। एक ठो भैंस आए जात बहिनी, त इहे जान लिया घर का खर्चा हमार निकरा करत। लेकिन बहिनी भैंसिया खरीदी कैसे, पैसवे नाय जुहात बा। लागत बा एकरी ताई हमें कौनो तगड़ा दिमाग लगावे के पड़ी। आज बहिनी पिंकी के माई बलवाए है, वहीं से चलत है कौनो जुगाड़ लगाउब। तो बहिनी उल्लू है ये बाटे, तिनची इमोशन होई जाई थी तो वह एकदम से पसीज जात है। हाँ, फोन कइके बलवाए रहन बहिनी, अब्बे अउतिन होए। अरे कहा जिज्जी, केथू ताई बलवाई हो इतना इमरजेंसी? अरे पिंकी के माई, तुहार दू ठो साड़ी बहिनी जब तक नाय दे पावत है, इहे जान लिया हमरे दिन रात नींद नाय लागत बा। वही साड़िन के चक्कर में बहिनी हमरे इहे जान लिया संझा सबेरे दोपहरे तीनों जून बहिनी हम रोते बिलखते रही थी कि गजब इतनी नीक नीक साड़ी रही, ओकर बेचारी के गजब नाश होई गए, ना लौटाई पायन। अरे जीजी, तुहू जैसी है, का करे ओकरे ताई चिंता करत हू? गए तो गए, तुका हम कुछ कहन है आज तक? हैं, बतावा, कुछ कहन है? नाही बहिनी, कही तो नाही, लेकिन हमहू तो कुछ सोचे के पड़त है। कुछ ना सोचा वोचा जीजी, जौन गए तो गए। हमरे बहुत साड़ी बा, ओसे महंगी महंगी, जानू। अरे पिंकी की मम्मी, इहे जान लिया बहिनी, तू मनई ना, भगवान हुआ भगवान। इतना नीक मनई तो केहू दुनिया में होबे न करे, इहे जान लिया। अच्छा हे जीजी, जौने कामे ताई बलवाए हुआ, तंची जल्दी बताए दिया। काहे से जानत हउ, अपने बुढ़िया के चोरी आए है, और कहूँ पता पाए गए, तुसे मिले आए रहन, तब फिर बवाल करे। जनतीन हो, वही दिना जब तुका सड़िया देहे रहन, पैसवा देहे रहन, तब हमरे जीव का लाग गई रही ही। और आज जान जाए गए ही मिले, तब और बवाल मचाए। का बताई रे पिंकी के मम्मी, कैसे कहबे करी, हमरे कहतउ लाज लागत ब्याय। अरे जीजी, एहमा लाज लागे वाली कौन बात बे, जौन कहे खोए कहा। अरे बहिनी, अब कैसे कही तुसे, एक दाईं लिहन तुसे, अबहीं तक दयु नाय पायन, अब कौने मुँहे हम कही, इहे सोचत हई। अरे जीजी, जौन बतिया हुए बतावा, लेन देन त लागे रहत है आपस में, लेहे हउ तो देबे करबू, आज ना तो बिहान देबू। अहे जीजी, ना देबू ना, तब कौनो दिक्कत ही नाई ना। आपस के बात ही हुए, दोनों जनी के एक साथे के रहन सहन बाटे, इतना पटरी दोनों जनी में बैठत है, तो इतना झिझके वाली कौन बात बा? जौन हुए तौन खुल के कहा। अरे पिंकी के माई, यह जान लिया बहिनी, तू ही एक ठो एस मेहरारू हयू कि जौन पूरे गांव में हमरे मन के हयू। और बहिनी, केउ एस मेहरारू नाई ना कि जौन हमरे दिल के बात समझे। अरे जीजी, अब घुमावा फिरावा ना ज्यादा, जौन कहे खोए कहा। नाही बहिनी, बहुत मनई दुनिया में देखे हई, लेकिन तोहरी केतना नीक मनई हम आज तक नाई देखे हई। चला ठीक बा जीजी, उ सब छोड़ा, ई बतिया का हुआ, का बतावा। अरे पिंकी के माई, रोवत नाई हई बहिनी, ई अपने गरीबिया के मारा रोवत हई कि का जानी कहिया हमार गरीबी दूर होए। अरे जीजी, लड़िकवन का पढ़ावा लिखावा, लड़िका बड़ा होइहैं, कमाए लगिहैं, तोहरो गरीबी दूर होइ जाए। अरे बहिनी, लड़िका का सयान होइहैं, जब खाइन के न पइहैं, सुख से जुराइन के मर जइहैं, का कमइहैं? नाही जीजी, अब इतना ना गरीब होइ गए हो कि खवाइन पाली न पउबू गेदहरन का, हैं? अच्छा, वो सब छोड़ा जीजी, कहा का कहवइया रहिउ? कहत रहन पिंकी के मम्मी, 50,000 रुपया हमका दे देती, एक आध ठो भैंस वैंस खरीद लीत, और जब गाभिन आभिन हुआ तो तोहार पैसा दे दीत। चला ठीक बा जीजी, ले लिया 50,000, एमा कौन बड़ी बात बाटे? 50,000 के तो बात बे। 50,000 दा मांगत है, कौन यहाँ 50 लाख तो मांगत ही ना है। हाँ बहिनी, दे देबू तो बिहान का पड़िया होए चाहे पड़वा होए, तुहका हम दे देबे। चला ठीक बा जीजी, जवन दिए खोए तवन दिहू। और ई कहत है ना कि बढ़िया मुर्रा भैंस लिहू, अच्छी वाली, तवने खूब सइगरे दूध वूध दिए, और हमरे सबका दूध वूध देहे जाए। अरे पिंकी के मम्मी, यह जान लिया बहिनी, अगर भैंस लई लिहन तो दोनों तीनों जून तोहरे खिया दूध माठा पहुँचाउब। हाँ, कुछ ना तो 10-12 किलो घी बटोर के तोहरे घरे पहुँचाए देबे एडवांस में। चला ठीक बा जीजी, तोहरे अकाउंट मार दी गूगल पे? हाँ बहिनी, वही मोबाइल में भेज दिया, भेज दिया बहिनी, हम वही से निकाल लेबे। चला ठीक बा जीजी, 50,000 तोहरे खाता भेज देत हई। ए गवा, हम यहाँ से भेज दिहन जीजी, अपने मोबाइल में देख लिया मैसेज आए बा कि ना। हाँ हाँ, आइ गे बहिनी, आइ गे 50,000। चला ठीक बा जीजी, अब पैसा तुहे दे दे है, और तुहे भैंस वैंस जवन लेक बा तवन ले लियो, और जल्दी हमार पैसा लौटाए दिहु जानियो। ठीक बा बहिनी, तू तो हमें लौटावा खाइए बा, लौटौबे करबे। ई कहत है ना कि भैंसिया वैंसिया खरीदब तो तिनची चुप्पे से चली आयु, देख ही जायु। तंची अपने बुढ़िया चोरी आयु, देख ही जायु बहिनी, नाई कहबो कि झूठ है जीजी कहती हैं। ओका तो हम देखे आउबे करबे जीजी, लेकिन ई कहत है ना कि अपने बुढ़िया चोरी चोरी पैसा वैसा सब दियत है तुमका, और जल्दी लौटाए दिहु, तने मेरे बुढ़िया जाने ना पावे। ओका चिंता तू ना करा बहिनी, तुरंत भैंस गाभिन हुए, तुरंत तुहे पैसा देबे। अच्छा तो ठीक बा जीजी, हम चलत है। अच्छा हे पिंकी मम्मी, रुकी रहा 2 मिनट। अब खेतवा मा से दुइ ठो भुट्टा लाए है, लेहे जा, आ एक ठो कांकर फूटी रही लाए है, आ एक ठो कोहड़ा बा तूर के धरे है, कुल लेहे जा बहिनी। अरे नहीं जीजी, ओका कुल रह दिया दिए का, नहीं हमार बुढ़िया देखे तो कहे कहाँ गई रही ही। एकदम तुरंत शंका करे कि तोहरे लगे गई रहन। जा जीजी, तुहका जौन करे खोए करा, अपन काम न घावा, हम चलत है। चला बहिनी, मिल गए 50,000। चली बढ़िया मुर्रा भैंस खरीदी, दूध माठा काटी। आना बजरंग बली हनुमान, हमारे घर कीर्तन में, हमारे घर कीर्तन में, हमारे घर कीर्तन में। हो आना बजरंग बली हनुमान, हमारे घर कीर्तन में। पिंकिया के माई, ए पिंकिया के मम्मी। अरे जीजी, कब आयो जीजी? बैठा आवा। अरे बहिनी, बैठा बैठावा ना, बहुत इमरजेंसी में आए है तोहरे लगे। कहा जीजी, कौन इमरजेंसी परी के? अरे बहिनी, का बताई, भैंसिया लिए तो बयाना बट्टा कुल दे दिया गा बाटे, लेकिन 2000 रुपया कम परती बाटे। 2000 और दे दिया तू बहिनी, तो भैंसिया खरीदाई जाती हमार। ये तो मटका हमरे पाछे परि गई बहिनी। बतावा ले, 50,000 हमरे खाता में रहा, उठाए के इनका दइ दिहन। अपने आदमी चोरी चोरी, अपने बुढ़िया चोरी चोरी। अब 5-6 हजार और बचा बा, फिर ये मांगे आई गई। अब बहिनी दइ दिया तो हमार पूरा खतवा ही खाली कइ देइहैं। अरे जीजी का बताई, उहे 50,000 हमरे अकाउंट में रहा, उहो तुमका दइ दिहन, अब हमरे लगे एक चवन्नी नाहीं बची बा। अरे बहिनी, जैसे बूढ़ा उढ़ा के लगा हुआ तो मांग के दइ दिया तू, मने जेठान उठान से मांग के दइ दिया तू, फिर हम तुहें लौटाए दिया बहिनी। चुप रहा जीजी, अपने बूढ़ा के, अपने जेठान के, अपने आदमी के चोरी चोरी तो हम तुहका पैसा दी थी, पता लगे उनके सबका पता चल जाए ना, तब तो हमार एको करम न बाकी लगइहैं सब जनी। अब हमरे लगे पैसा नाहीं ना जीजी, जा केहू और से मांग के काम चलावा। चला ठीक बा बहिनी, जब नाहीं ना तो फिर नाहीं सही। अहे जीजी, जौन पैसवा दिहे है ना, तनी तेरस से लौटाए दिहो, काहे से अपने घर केहू से बताए नाहीं है। अरे ठीक बा बहिनी, पैसवा होइ जाए तोहार लौटाए देबे, का तोहार पैसवा खाए ना लेब जानी। अरे जीजी, हम तोहे खाए थोड़ा कहत है, ई कहत है कि तिनची तेरज कइ दिहु, तिनची जल्दी कइ दिहु। अब देखा बहिनी, भैंसिया खरीदब, फिर भैंसिया गाभिन होए, तब फिर वही लागे जुगाड़ बैठे, अबहीं तो बैठे ना पहले। अच्छा पिंकी के माई, हम जात है। देखा ई है, पैसा पाई जात रहिन तो बड़े मीठ मीठ बोलती रहिन, अब आज पैसा नाहीं दिहन तो कहत यहाँ का पैसा खाई लिया भाई। अब पता ना कहिया ये भैंस खरीदिहैं, कब इनके भैंस गाभिन हुए, तब कब हमार पैसा देइहैं। चला वैसे कौनो दिक्कत ही नाहीं ना भाई, हमें पैसा कामो नाहीं ना। ठीक मनई है, का यहाँ पैसा हमार खाई लेइहैं, दियबे करिहैं 8-10 दिन में। लागत बा बहिनी, पिंकिया के मम्मी के लगे अब पैसा वैसा रहि नाई गवा, अब एकदम कंगाल होइ गए। काहे से बहिनी, जब पैसा रहत रहा तो तुरंते मांगत रहन, तुरंते दियती रही। अब बहिनी एकरे लगे कुछ बाय वाय नाय, एकदम ही होइ गए हत्था झार। अब एकरे लगे लागत बा बहिनी, पैसा वैसा कुल झर्र होइ गवा बाय। इहे एतना एकरे लगे पैसवा रहा का जाना। काहे से बहिनी, जबले रहा, एक्कै दाई मांगे तुरंते दइ देती रही। चाहे जब हमका काम लागत रहा बहिनी, 10, 20, 50, 1000, 2000, 3000, 5000, चाहे जब मांग लेत रहन बहिनी, तुरंते खटा के देती रही। लेकिन बहिनी, लागत बा अब एके खाता एकदम खाली होइ गवा, एकदम चाट पोंछ उठा, तबई इनकार किहिस। एकरे लगे अब पैसा वैसा नाई ना। अब एक काम करी बहिनी, एसे एकदम लगाव खतमई कई दी और एकदम दूरी बनाई ली, ताकि बहिनी न एसे व्यवहार रह जाए और न जौन पैसा दे है ओका मांगे, न बहिनी दिए के पड़े और न दोबारा एसे हमें मांगे के पड़े। पैसा तो एके हम लौटाउब ना, एकरे मारे बहिनी आज से एसे दोस्ती हमार खतम। अगर बहिनी एसे हम दोस्ती रखे रहबे तो जवन देहे बा उहे बहिनी रोज रोज मांगे, बार बार मांगे, हमसे परेशान कइके धई दे। अब एसे ना कौनो बहाना लगाए के बहिनी कइली झगड़ा, इतनी तगड़ी झगड़ा करी बहिनी, इतनी तगड़ी झगड़ा कि एकदम बोल चाल, खान पियन, नाते रिश्तेदारी सब एकदम बंद। यही में हमार भलाई बाय। एक साल बाद। बीत जइहैं रतिया बिहान होई जाई, बीत जइहैं रतिया बिहान होई जाई, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाई, धीरे धीरे पिंजरा। अम्मा, ए अम्मा। का बा छोटकी दुलहिन? हे अम्मा, ई कहत हई ना कि आवा चला चली बजारी हमरे साथे, अकेला अच्छा नाय लागत। का करे हम तोहरे साथे बजारी चली, हैं? जा जेसे व्यवहार बनाए है गौवा में, जेसे लेन देन करत है, जेका देत लेत है रोजे, जा वही बुलाए लिया। अम्मा कवने खेत के मुरई हैं? अच्छा, यही के ताई मुँह फुलाए है बूढ़ा। अरे बूढ़ा, तू का सोचत रही कि हम तोहरे तेल लगाउब? अरे उनका तो हम बलाए लेके जाबे करब, लेकिन हम ई सोचत रहन कि हमार सास है, घर का बड़ी बुजुर्ग है, यही के मारे एक बार तूसे पूछ लिहन। जात हई हम जिज्जी के बला के लइके जाबे करबे, आ तू चाहे जा चाहे जिनी जा बूढ़ा, अपने चूल्ही भाड़ में जा। ए बलाए तो लेबे करबू, पैसवा जवन तइके बैठी हो तनी उहाँ मांग लिया त जानी, एक साल से लइके बैठी बा। मांग तो लेबे करबे बूढ़ा, दे है त का लेब ना, देबे न करिहे, जात हई यही लागे मांग लेब आजे। हाँ जा जा जा, बे पाई जाई तो कहीं वही लागे। कैसा ना पाई जा बूढ़ा तोहरे कहे से। अरे जीजी, कहाँ जाती है? अरे पिंकिया के माई, भैंसिया हमार लागत ही नाई ना, का जानी कौने भतार काटी के नजर लाग गए, वह ले जात रहन पैरा झराई के ओका खवावे। अरे हे जीजी, जात रहन बाजारे, अकेले परत ही है, कहत रहन चल तू हमरे साथ तिनची बजरिया होए तू। अरे बहिनी, हमार भैंस देखे वाला केहू नाई ना, हमरे पास एकदम एको मिनट का टाइम नाई ना, नाई हम चली चली। अरे जीजी, दे दिया भैंसिया चारा पानी खाए, पानी वानी देखाई दिया, तबे चला चली होए आई। नाही बहिनी, इहे जान लिया कि हमें एको मिनट का फुर्सत ही नाई ना, एकदम हम जाई न पाऊ। का जीजी, ऐसे कहबू? अपने दोनों जनी दांते काटी रोटी रही, इतनी पक्की मित्रता रही, आ तू ऐसे कहती है? ई बतावा जीजी, कौनो भी चीजिया तू हमसे मांगत हिउ, हम बिना सोचे समझे लप से तुहे दई दी थी, आ तिनची बजारे चले के कहत ही तो तू इनकार कइ देती है। ए पिंकी के माई, देहे हउ बहिनी त एक दिन लेबू, जानी कि नाय। अब चली हम आपन अकाज कइ के तुहे बजार कराई, तब तो नीक ही है। जा जीजी, दोनों जनी केतनी घनी दोस्ती बाटे, अब तू ऐसे कहबू? सब सीधी बात बा बहिनी, हम आपन अकाज कइ के तोहे बजारी घुमावे ना जाब, जानी कि नाय। बतावा जीजी, आज तकले बजारी कभो अकेले गए हई? जब जात रहन जहाँ दोनों जनी सथवे जात रहन है, चाहे खेते जाए के होए, चाहे बजारी जाए के होए, चाहे नेवता हकारी जाए के होए, चाहे गाँव में केहू के सोहर गावे जाए के होए, केहू के पूड़ी बेले जाए के होए, कभो अकेल गए हई एको जनी? अब तू ऐसे करबू जीजी त टोला पड़ोस के मनई मजा लेइहैं कि वह देखा बहुत पक्की दोस्ती रही, और अब कैसे होई गई। ये बहिनी, जेका जवन कहे के होए तवन कहे, वैसे हमें मतलब ना है ना, हम आपन देखब, यहाँ दुनिया के सुनब। चलो ठीक बा जीजी, ना जाबू त फिर हमार पैसवा दे दिया। लावा दिया, पैसवा दे दिया, हम रिक्शा उक्शा कइ के चली जाब, आपन जाब खरीद लेब जौन खरीदे के होए। 15, 20, 25 हजार जौन होए तौन दे दिया, और बाद में दिहु। कैसे पैसा दे दी? लागत बा जैसे हम पैसा फरी है तुमका तूर के दे दी। अरे जब हमार लड़के बड़ा होइहैं, कमइहैं, तब वही लागे होए पैसा तब दिया। अरे जीजी, कैसन टर्राए के बोलती है? एक तो हमका वैसे देर होती बा, ऊपर से तू आए है हुआँ पैसा मांगे, टर्राब ना तो और काव करबे? 50,000 तो देहे हऊ, लागत बा जैसे हुआँ ऊ 50 करोड़ दे देहे हैं, मार पीछे पड़ गए हैं। 50,000 देहे हऊ, ले लिहू, 50 साल में कही हऊ। हे जीजी, जब तू हमें ना तो हमहू तुहे ना, जानी कि ना, चाहे हमार 50,000 हुए, चाहे 50 रुपया हुए, हमार दिया, दिया, तुरंत दिया, यही लागे दिया। तोहार बापा आइ जाए, ब्रह्मा आइ जाए, तबो ना हम पैसा दे पाउब बहिनी, जानिउ? जब हमार लड़के बड़ा होइहैं, कमाए लगिहैं, तब पैसा लिहू। हम तोहरे लड़कन के बड़ा हुए के इंतजार ना कर पाउब जीजी, हमें यही लागे पैसा चाही तो चाही। चुपाई मार के चली जा, और ना ज्यादा हमरे जीव का लगबू ना, तो पैसा ना देब, और दू चार रपाटा लगाउब, जा भगते भगबू। हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा। हाँ, और सहेली बनावा, और बटनी बांटा रुपया। इतना दिन से समझावत रहन, ना समझे में आवत रहा, अब भोगा। बतावा बहिनी, गजब जुग जमाना लाग गवा, जेकर भला करे के सोचा, वह तोहार बुरा चाहे लागत है। अब कान पकड़त है बहिनी, अपने घरे वालन के चोरी कौनो काम न करब। अघाई गएन इनके मोटका क साथ दियत दियत। Oh, no, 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 no.